यार, हमरे भयकरा हमरे खेतवा में का अटैक कइ देहे हैं ई। दुइ दिन के खातिर हम डोल का गएन। देखत है, का गाड़े हैं, उल्टा सीधा देखात है कुछ लाल पियर। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहो, का आई करत हा तू, आय? आमे के पेड़ लगावत ही हो। अरे तो आमे के पेड़ धनवा खेतवा में लगाउबे? अरे यार, भैया। भैया, खेतवा हमार है तो लगउबे ना। अरे खेतवा तो है अकेले के, हमरो हिस्सो तो है एमा भैया। कहाँ है तो है, हमें बतावा। है नहीं यार। कहाँ है, हमें दिखावा, कौने कोने है, हमें तो है। गजब मनई है यार, बाबू आवा रहे, बताए कि गा रहे कि एका आधा आधा दोनों जने के लिए का है, तो तू यार बतावत है कि हमार हइये नहीं ना। ये हमार ना है ना, जहाँ बताए होइहैं, वहीं जाके लेहा। ये हम पेड़ लगा दे पाँच छह ठौर, ये हमार जौन है हिस्सा न दे भाई। तो पेड़ लगा दे तो जमीनिया तोहार होइ गए खेतवा। भाई, अब हमें पहिले से हम बोवत जोतत रहे, हम पहिले से लगाए, यही पेड़ लगा दी नहीं खातिर। और जौन है, एकरे पहिले तू कहाँ रहे? लगावत रहे तो आए होते, रोक दे होते। हाँ, तो यार, हम 2 दिन चला गए रिश्तेदारी है, तू दुइये दिन में हम जब ना रहे तबे सब कुछ करत है तू, तो हमसे पूछ के लगाए होते। अरे भाई, तो का करे गया रिश्तेदारी? हमसे बता के गया जाते हम रिश्तेदारी, तो हमारा जब टाइम लागे तबे लगउबे पेड़ पौधा। मतलब हम जहाँ जाबे तुहसे बताए के जाई, तुहसे पूछ के जाई, आए कि हम फलाने जगह जात ही। तो जाए के पहिले बतावे के चाही ना, काहे नहीं बताया हमें? तो हमका लगावे से पहिले बताया है, हमहू के बताए होते पेड़वा लगावे से पहिले। तो पेड़वा लगौतिया ना है, बगिया परिया हुआँ 20 बीघा के जातिया ना है लगावा। बगिया परिया बतावत हा। हमें जाए के लगावा है। चला ठीक है, लगाए है तो ठीक है, ये खेते में हम चलत ही लगावे, और हमा अब हिस्सा लिए ना आया, एका जान लिया। ठीक है, तू हमा लगावा, अब हम तो हमा लगाए ले, तू न हमा, हम तुहसे मांगब न, तू हमा आया मांगे आज के बाद। ठीक है? हाँ, ठीक है, चला। मंजूर है, जा भाग जा यहाँ से। चला, भाग यहाँ से। लगावा सबही, पेड़े लगावा, का करे का, सब जने लगावा पेड़, लगावा।